आज तोहार सारी हरामखोरी निकाल दिया, कूट डारा तुम्हें पांड़े, ठीक है? तोहार जितनी बड़ी हिम्मत हैसियत, तुम हमारी मेहरारू के साथ बदतमीजी करोगे, हैं? ये का तरीका है, हैं? तुम्हार रिश्तेदार जान के इतना दिन से कुछ नाहीं कही तो एकर मतलब ये हुआ था। रुको, बताता हूँ अभी। मैं गई रामो राम बताई था, हम गलती से किया हूँ, सौ दाईं कही था भैया, रंग लगाए रही, चीन्ह नाहीं पायन, एकदम तो बहुत बुरी तरीके से वन्ने रंग दे रहा, हम जानबूझ के नहीं किया हूँ, गफलत में गलती होइ गया है। छोड़ दियो यार मगही, अब तू बिना मतलब के बरस बरस के त्योहार में हमें काहे लखिया नतियान यार। चाहे रंग लगाए रही हुआ, चाहे जवन कुछ किहे रही हुआ, तू पकड़ियो काहे कुआँ नहीं? तोहार इतनी बड़ी हिम्मत होइ जाए, अनहरान रहो तू, आय? मनिया वनका साइज, वनका कद काठी तोरे समझ में नाहीं आवत। तू रंग लगावे के नाजायज फायदा उठावे के कोशिश किहो है, जेकर परिणाम तोहे भोगे के पड़ी। अब अपना खाली न मारब, तोहार हम दुर्गत करब। अरे तो तोहार वाली होई गई मगही, छोड़ दे भैया, कुछ किया नहीं हूँ भाई, ऐसा ही मतलब शुरुआत हुआ पहले न तू टपक पड़े रहा, कौनो बात नहीं है यार, छोड़ दो भैया, बख्श दियो, नहीं घरा पर पता चल जाई तो औरो मारा जाब यार। अरे मगही, काहे पांड़े चढ़बे? छोड़ो यार, छोड़ जल्दी, अलगे हो। फिर नाहीं सुनत यार, अलगे हो मगही, नाहीं बात बगद जाई अब यही लगा रे। पेरई काका, तू बीच में ना पड़ो, ठीक है? तू बीच में ना पड़ो, या ना पहले मतलब भयक मार ले दियो। ये आज अति कर दी ना, बिल्कुल बर्दाश्त के बाहर हो गई है बचकई सारी। अरे तो कुछ हमहूँ जान पाई कि ना जान पाई, बताओ का है? पहले मामला बताओ। वह गाँव के रिश्तेदार हुए, मन है काहे चढ़ बैठो तू बिना मतलब का यार मगही? तो कौनो लिहाज नाहीं है तुम्हें एको परसेंट का? हमसे नहीं, इनसे पूछो तू, रिश्तेदार हो चाहे नातेदार हो, बक्सम ना एका खट्टी जौने की ही है। का भा पांड़े, का दिक्कत है भाई? बताइबो कुछ तब तो जान पाई। का भा, काहे तुहें चढ़ बैठे हैं मगही? का बताई पेलई काका, गलती होइ गई थोड़े। इनके मलकिन रंग मेहावर तमाम लगाए रही के उन्हें बहुत बुरी तरीके से रंग दे रहा। हम आवत रहें तो हम जानी हमरे मन फैला हुए। मन पकड़ के उनके घेराव के मड़हिलवा महिया खींच लई गयन। जब तक कुछ बात बात कही हुआ तब तक ये पहुँच गए काका। गलती होइ गई, माफी दे दियो इनके, इतना देर से यह कही था, यह मैं चढ़ बैठे देखो यह खुले आम। गजब जबरदस्ती है यार पांड़े तोहार। अरे ये ना चढ़ बैठते तो तू इनके मेहररुआ चढ़ बैठा रहो, हाँ? ये कौनो तरीका हुआ है, हाँ? जैसा रंग मेहावर होली के दिन हुआ, तुहें कुछ मने का कह दिया, तुहें कुछ कहा समझ में आवत ना। एक तो तू रिश्तेदार हुआ गाँव के, और ऊपर से तू एकदम अति के हो, आग मुँह के हो एकदम पांड़े, हाँ? ई तो मतलब बर्दाश्त के बाहर है। हम मनबे न करब कि रंग लागे के नाते तू इनके मेहरारू नाहीं चीन्ह पायो, फर्क नाहीं पता कर पायो। कहाँ इनके मेहरारू बढ़िया मोट टाट, कहाँ तोहार मेहरारू छोट के है। यार पांड़े तोहार कुछ हमें समझ में नाहीं आवत। यह मेर में तो तू का बता दी, कुछ कहा सुनत बनता नहीं यार। पांड़े हो तू बड़े कलाकार मनई यार, मतलब का कह दे, कुछ समझ में नहीं आवत पांड़े। जहाँ तू मौका पाए जाओ, मतलब कुछ पता ही नहीं कहाँ तू का कह डारो कहो। हंसाओ ना चिरौंजी लाल, हमार खून खौलत है का बता देत हम, कतल करब पांड़े के, जिंदा नहीं रहे देब नहीं। यका खर्ची बिल्कुल ना बख्शब हम। ना, ना, थोड़ा ठंड रहा, ठंड रहा तू, मगही यस है कि अब जौन हुए के रहा तौन हो चुका है। या महान तू अगर ढेर रायता फैलाइबो तो खाली बेइज्जती तोहार होई। और तो केहू रहा नहीं, तू ही तीन जने रहो, आपसदारी के मामला हुए, आपन समझ बूझ के काम करो, समझो कि नहीं समझो? कतल फौजदारी में ना बाझो, तू नौकरी शुदा आदमी हो, नौकरी चाकरी सब चली जाई, बेकार हो जाबो, क्या तो करम ना होबो। कुछ कह पाइबे ना के हैं, बिना मतलब कहिया मार पीट लिहो, अब छोड़ो, जानो? अरे एकर का मतलब है यार, कुछ कह पाइबे ना की ना, हाँ? बस अति ना बतवा तोरे दुनो जने, चाहे ये रिश्तेदार हुए, चाहे नातेदार हुए, जवन ये काम की ना, ओकर सजाया ना बरोबर मिले चाही। अरे तो नाथ बने के मार तो लिहो पटक के, अब का उनका जियरा लइके तब मनबो? जैसे होली त्योहार हुए, भांग धतूर सब अपन ठंडई वंडई पिए रहत है, ना पहचान पाइन हुए, गलती होइ गई, तब पहुँच तो गए रहा मौके पर यहाँ। अब छोड़ दियो, चाहे दियो, त्योहार मनावे दियो, एकदम से जबरई पर उतारू हो तू। अब हाँ पांड़े, तुहूँ एक बात जान लो, तैका अब सुधर जा, उमिर होइ गए, लड़के पढ़ के सब ज्ञान होइ गए, कुछू ना कह डारो, एकदम से अति के हो तू, हद भाई।